जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आपके बीते 24 घंटा के प्रमुख खबर के साथ। आज के अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से बा। पॉर्न स्टार स्टॉर्मी डेनियल्स के हश मनी देइ के लइके पूर्व अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप गिरफ्तार। पॉर्न स्टार स्टॉर्मी डेनियल्स के चुप रहे बिना पैसा देइ के मामले में पूर्व अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के गिरफ्तार कइ उठा बा। मामले में ट्रंप सरेंडर कइके मैनहट्टन डिस्ट्रिक्ट अटॉर्नी के ऑफिस पहुंचेन। रिपोर्ट्स के मुताबिक ट्रंप पे हश मनी देइ से जुड़ा कारोबारी दस्तावेज में हेर फेर करे का आरोप लाग बा। फिनलैंड मंगलवार की आधिकारिक रूप से दुनिया के सबसे बड़े सुरक्षा संगठन नाटो के 31वां सदस्य देश बन गवा। रूस एका लइके कहेस कि ई कदम यूक्रेन में संघर्ष के और बढ़े का आशंका होए और उमें जवाबी कदम उठावे पे हम्मे से मजबूर कइ गवा। फिनलैंड रूस के साथ 1300 से अधिक किलोमीटर की सीमा साझा भी करत है। चीन द्वारा अरुणाचल प्रदेश के 11 जगहन के चीनी तिब्बती ओपिनियन नाम जारी करे पे कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ट्वीट किहे हैं कि चीन तीसरी बार अरुणाचल में हमरे इलाका के नाम बदले के दुस्साहस करत बा। वह लिखेन, गलवान घाटी के बाद मोदी जी द्वारा चीन के क्लीन चिट देक नतीजा देश भुगतत बा। पूर्व प्रधानमंत्री और जेडीएस प्रमुख एचडी देवगौड़ा कर्नाटक के आगामी विधानसभा चुनाव में कांग्रेस से गठबंधन करे के लेके एएनआई से कहेन कि उनकर पार्टी अपने दम पे पूर्ण बहुमत हासिल करे। वह कहेन, पार्टी नेता एचडी कुमारस्वामी कौनो भी पार्टी से गठबंधन बिना तैयार ना हैं। बकौल देवगौड़ा, अभी कहब मुश्किल है चुनाव के जीत। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत और राज्य के पूर्व मुख्यमंत्री वसुंधरा राजे कोविड-19 से संक्रमित होइ गहा। गहलोत ट्वीट कहेन कि डॉक्टरन के सलाह के अनुसार अगले कुछ दिन अपने घरे से अपन काम करब। आपो सब सावधानी से रहा और कोविड-19 प्रोटोकॉल के पालन करा। इससे पहले गहलोत जनवरी 2022 और अप्रैल 2021 में भी कोविड-19 के शिकार भवा रहे। सीतापुर, उत्तर प्रदेश में सोमवार के हाईवे किनारे दुई बोरी में 25-26 साल के युवक के शव तीन टुकड़ा में मिला। पुलिस के अनुसार युवक के सिर व दुनू हाथ के पंजा बरामद नाय भय और घाव पे टेप लाग बा। पुलिस के अनुसार आशंका बा कि युवक के कौनो और जगह हत्या करके शव हियां लाइके फेंक उठा रहा। दिल्ली में पिछला 24 घंटा में कोविड-19 के 521 नया मामला सामने आए, जौन बीते 27 अगस्त के बाद से सबसे ज्यादा दैनिक मामला है। यह दौरान दिल्ली में कोविड-19 से संक्रमित एक शख्स के मौत भई बा। दिल्ली में यह दौरान 216 जने कोविड-19 से रिकवर भी भा हैं। वर्तमान में राष्ट्रीय राजधानी में कुल 1710 सक्रिय मामला हैं। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय की रिपोर्ट के अनुसार देश के पिछले 24 घंटा में कोविड-19 के 3038 नवा केस मिला है, जेकरे बाद ई लगातार तीसरा दिन है जब देश में 3000 से ज्यादा मामला दर्ज भएन। मंत्रालय के अनुसार कोविड-19 के सक्रिय मामला बढ़ के 21,179 होइ गहा। देश में सोमवार के 3641 और रविवार के 3824 कोविड-19 केस मिला रहा। डिफेंडिंग चैंपियन गुजरात टाइटंस मंगलवार के दिल्ली कैपिटल के 6 विकेट से हराए देहेस। मैच में दिल्ली कैपिटल 8 विकेट के नुकसान पे 162 रन के स्कोर बनाए रही और गुजरात टाइटंस के साई सुदर्शन 48, गेदा नाबाद 62 रन की बदौलत 18.1 ओवर में लक्ष्य हासिल कर लेहेस। आईपीएल 2023 में गुजरात टाइटंस की लगातार दूसरा जीत है, जबकि दिल्ली कैपिटल की लगातार दूसरी हार है। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। कोरोना बहुत तेज फैलत बा, आपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग होई तो एका अपने दोस्तन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।